ई रास्ता देखत यहाँ ना? हाँ, देखत तो वही। हियाँ से कुछ दूर पे जाबू, वो सामने। No, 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 no. कहो, तू से हियाँ का करता है? अरे, अरे भाई, अरे, अरे मारा ना, अरे, अरे, अरे मारा था। पहला घूंसा कहाँ गिरा? साहब, ही पिछवाड़वा पे गिरा, खोल के दिखाई का? अरे नहीं। ए पकई। का बाटे? एक बात कान खोल के सुन ल्या। अरे का हुआ बताओ बे, टर्रात है तू? टर्रात नाहीं, अपने लौंडा के समझाई ल्या। का भा, का करे बा लौंडा हमार? हमरे मेहरारू से नैन मटक्का करथेन। नैन मटक्का? हाँ। चुप रहा, फालतू बात ना करे, बता दिया तो इतना भोला भाला लड़का बा हमार, बतावत है तू। हाँ, तो भोला भाला लड़का है, तो हम छोला छाला बांसौ रखे ही, अब की देखाई गेन घरे ना, तो उहे बसवा हूल ही दे, बताई देत ही। तो कहे के मतलब का बा? कौनो गलती करे है का? ए, आहा, एकदम यार, बकचोन्हरई का, गलती नाहीं करे हो तो तोहरे लगे आई। अरे यार, तोहरे मेहरारू से मान ले, हंसी मजाक तो दुनिया करे, हमार लड़किया करे ना होए। हंसी? कह सकत होए। अरे, कह सकत हन, देवर लागे, कह सकत हन, हंसी मजाक एक पदे होत है। अब कहाँ नैन मटक्का करी थी, सब का बात है? हाँ? अच्छा भैया, रहे दे, ओका सारे समझाओ। हाँ, समझा ले, बताई देता है, ना तो हमसे बुरा क्यों होए ना। चलो ठीक है भाई। का ससुर का आदत खराब होइ गया है, मारे है साला जीव बिया ले बाटे हमारे। तो चली तो बताई पहले हम। ललुआ, ए ललुआ। का बाबू? का रे? हाँ। पहले बताओ का हो गया तोका? ए, हमका का बा, कुछ ना, भले तो वही। अरे अकिल बुद्धि है कि नहीं कुछ? अरे बतिया का बतउबे चिल्लात है। ससुर हमका और रहना जवाबत चिंता था तोका। का भा? सूरज दुल्हन का बात है तू? हम उनका का कहत रहे बाबू? तू का कहत रहू? हम तो कुछ ना कहत रहे। अबे बहाना मारती है तू। ओरहन दे रहन हमका। अबे यार बाबू, देखा गाँव के भौजी यहीं तो हंसी मजाक तो कह सकी थी। अरे हंसी मजाक करा हो तो गाँव नैन मटक्का करत रहन। नैन मटक्का ना करत रहे बाबू, असल में एक दिन गए रहे नमक मांगे ना। हाँ। तो वह आई भाई कहन का करता हो ये, तो वह हम कहे नैन मटक्का करती, वह हमको बात दिल पे ले ले हैं। अरे तो उनके रहे भी जावा करो ना तू। उनके रहे का करे जाब? कहता अरे नमक कोई दई है? और के दे? भौजी दई है नमक ना। उल्टा सीधा जोन कहेला, कहाँ तो हो जाए? हम काहे को रहन देने? कुछ करे ना, ना यार बाबू, हंसी मजाक तू तो अपने भौजी से करत रहोगे। सारे हमरे ऊपर कैसे जाता था? भाग जा चुप्पे खेते साले लेके ते। अरे सुखते जिए न देबे हमका, तू लागत है। इनका हम बताऊ। का बताऊ वो इनका तू? चल यहाँ बतावे तू। बीच खो पड़ी है। उठाइए ना। हेलो। अरे यार, हम कहा थे उ पंधारिक पतोहिया यार। अरे हाँ, उ काबिल ही है। चला ठीक है, बाद में करते हैं। हे भाई, तोसे की काम है। कहा था पहली बात तो भैया जिन कहू। काहे के? ऐसन का। ई काहे के? भैया, ऐसे भैया, भैया कहत कहत हमरे पास इतना बहिन होइ गई ना कि रक्षाबंधन के दिन हम भिखारी बन जाई। अच्छा, अरे पूछत है एक ही बात भैया। फिर कहत है भैया ना कहा, बस अब तू आप बात पूछा बस। कहत है माँ जीजा घर कहाँ बताइ दे। बड़ी बेवकूफ लड़की है तू। अरे तोहरे जीजा घर कहाँ बा, हमका का पता, नाव गाँव बताओ तो बताइ दी। अरे मंगरू। मंगरू। हाँ। अच्छा है, उ मंगरुआ के बात करती है? हाँ भैया। हे। अरे सॉरी, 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 माफ कर दे। भैया कहबू तो रास्ता ना बताउब, हम बता देते पहले तोका। ठीक है, बतावा। ई रास्ता देखत ही है ना? हाँ, देखत तो वही। हियाँ से कुछ दूर पे जाबू, वो सामने। हाँ, देखत तो है थोर थोर। अरे तो चश्मा बनवावा, पूरा दिखाने रास्ता भुलाइ जाबू। अरे लगा जाब ना, देख ले, बतावा आगे। हाँ, तो आगे आए कि गड़ही। का करब गड़हिया में? अरे गड़हिया में कुछ करेंगे ना, ना, हाथ गोड़ मुँह धोइ लिहू। काहे के हम नहाए के आई हूँ। अरे नहाए के आया, ओकरे मंगरुआ खिया नलका नाइ बा, गोड़ हाथ धोवे के ना मिले। तब का पियत है नोसे? पता ना, ये तो हमहू ना समझ पाई, दूसरे खिया से मांग मांग पियत है, बहुत गरीब है। फिर वही गड़ही से ना, हाँ। ऐसे बाएं मुड़ जाऊ। मुड़ गए। हाँ, अबे यहीं खड़ी है। अरे जाए के बाद मुड़ गए। हाँ, बाएं जब मुड़ जाबू ना, तो आगे जाबू तो वाह, एक ही देखो मड़ही दिखा दिया है। का करे मड़हिया में हम जाए के? अरे मड़हिया में नहीं जाए के है, वही मड़हिया के अगवा। हाँ। उन्हीं घरे आटे। अच्छा, हाँ। धन्यवाद भैया। फिर भाई ये कहू तू हमका, चली जाऊ बस, हम मुंह ना खराब करू। ठीक है, जात है, काहे कि इतना गरमात है? ई तो मगरुआ के सढ़ुआइन है। सूरजवा से बतलाती है। हमका लागत कौनो चक्कर है, रहत दोस्त, मौका मिल गया तोहका बताइत हम। कहो हे मगरू, रुका यार, तोहरे लगे हम जाते रहे। के था कहो? ई बताओ, तोहार सढ़ुआइन आया है ना? हाँ, आए बा। उनका आदत यार सुधार ले, समझे? उनका का भा? अरे यार, उनका या सूरज कौनो चक्कर चलता है, समझे? बतलात रहे ढेर देर तक, हम अपने आँखी देखे यार। सही में? हाँ यार, इनके आदत खराब हो चली जाती है, हम तो कहते मिल के तोड़ दीन जाए। बात सही कहा था। और यार, ई सूरजवा ना, हमका हमरे मेहरारू से मार खवाए रहे, बेलना ही बेलना। अच्छा, तो ये मौका सही है, हम तो कहते हैं। हाँ, बस चला बदला ले ली। चला। अबहीं काहे तनिक गर्मी लाग शरीर में, त स्वेटर उतारे। अबे जाता है, मौका मस्त है। हाँ बे, हाँ। आओ, चल, चल, चल। No, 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 no. कहो, तू से हियाँ का करता है? अरे, अरे भाई, अरे, अरे मारो ना, अरे, अरे, भाई, अरे मारो ना हमका। अरे, अरे मारो ना। रहा, रहा भाई, बताई तोका सब जना का। अब भाई पुलिस बुलवाई थे हम। आए, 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 आए। कहाँ गऊ? हाय। अरे राम हो। ई का बताई, कैसे हालत होइ गई यार? अरे हालत का, आहे मगरू के सढ़ुआइन। तू उनसे मिले चला गए रे? अरे। कौन लती हो गया? ए, लती हो गया। का भाई? मिले नहीं के रहे। तो? मगरू के सढ़ुआइन जौन है, हमसे रास्ता पूछत रहे, उनके खिया जाए भी ना, वही रास्ता हम बतावत रहे हैं। तोका साफ साफ बताई चाहिए ना, फालतू तो घूसा पाई गया तू। अरे जब बतिया पूरा सुना तब ना, का जनी कहाँ से जौन आटे लल्लू है, देख लेहन हमका, जाए बताए देहन, उनसे बतलात रहन है। गरह लैटरिन करे, दोनों मिला रहरी हम बहु मारे। उनके ना आदत खराब होइ गई बा। रुक जा, उनके बाप कब जाए के हम बताई के आवत है, समझा ले ना, तो बिना हाथे गोड़े कह देब उनका हम। अरे हाथे गोड़े बाद में कराऊ, पहले हरदी तेल गरमावा, कुल लाग है, मालिश करा। पहले तू ऐसे बैठे रहे, उनके बाप से पहले ओरहन दे आई तब हम। ओ कोनो कचरा जान, जितना उनके पिराए उतना तोरे आराम होए। ऐसन बैठे रह, आवत ही हम। का बताई हम आए, कबो सुनहु कि सुनबै करबू तू। हे बाबू सुना। का बाटे? तोसे तनिक काम रहा। कवन काम रहा? काम इहे बा, अपने बेटो के समझाए ला, हमरे आदमी के मारे बाटे नुए। हमरे बेटवा में कौन कमी है? अरे कमी इहे बाटे, हमरे आदमी के मारे ने, फालतू है मारे ने। अरे का करावा, कुकुर काट रहा जौन मार दे, हमार लड़का पढ़ा लिखा बात ना, दिमागी लड़का मैं। तोरे बेटवा के पास एक पैसा के दिमाग ना बा, उनका समझा ले नहीं ठिकाए ना, इहो जान ल्या। अरे किधर हम समझा ली बतावत क्या तू? ओरहन दे हमका। ओरहन दे ना, समझा ले नहीं ठिकाए ना, इहो जान ल्या। हाँ, जौन हम कहती जौन करे सो कर लू, जा। चलो ठीक बा फिर। जा, देख लेब हम तोहार। चली यहाँ बतावे। बतावा ले। भलाई जमाना ना, ना साला। आजकल रास्ता बताऊ पहाड़ होइ गया बा। का भा राम भा? आराम ऐसे होइ जाए। काऊ कहेन? ओ माने के तैयार ना बाटे, इस तरह ना सुधरिए हुए। बेटो गलती करे बा तबो बाप ना मानत बा। आई तो का करी, लाठी चलावे लायक ना यही हम। तो का लाठी चलावे, चलते रिपोर्ट लिखावे अब। अरे गाँव क मैटर आ, रिपोर्ट लिखाए देबो, फालतू में फंस जइहैं बेचारे। कोनो बात ना है, तबे सुधरिए नहीं, सुधरिए उधरिए ना होए इस तरह। तो देख ले, अपना हिसाब से काम कइले। चला ठीक बा। अरे तनी एक लोटा पानी ले आउ तू, गटइया सुखाई गई बा। हाय। मारेन सारन निदर्दी होई के एकदम। खाना ल्या। अरे अब लोटा मंगा रहा, सीधा जगह ले आए बाट। का वैसे सहूरे रहत तो का करी हम? मतलब अब हमारा ही गलती बा सब आए। का कोनो भरोसा ना बा, उल्टा सीधा काम करे होबे तबे अगला मारे बाटा है। अब जान ले तुहू बहुत गलत ही बोलत ही है। अगर उल्टा सीधा काम करत होइत ना, तू हियाँ ना रहतू, तोहरी जगह केहू और रहत। एका जान ले। हम आई जौन तोका झेलत हई, दूसर के होत ना छोड़ के चलो गवत, इहो जान लहा। मेरे कहाँ बाटन भगवान, छोड़ के चली जा, तू सही ही रहन। एक काम करा। का? हमका दवाई के ले चला भैया, बहुत पिरात है। अब तू रिपोर्ट उपोर्ट न लिखाए पाबू। वो आई के दरोगा जी। हाँ चटकीला, बताओ का मैटर है? साहेब। हाँ। चटकीला के मैटर ना है, ना मैटर है हमारे। अरे तुहिन बतावा फिर का भवा? अब साहेब, वहाँ एकदम हमका लागत मुरहन घूस दे भा का देखात नाई न फाड़ फूट डाए हाँ। अच्छा, का सामना हमका लागत जंगली भेड़िया भरान का हो? अब साहेब देखा उल्टा सीधा बोलत है, हमरे तो लाग गया अंधूनी चोट, और तू यार सियार भेड़िया की बात करता है यार। गाड़ी ओड़ी लग गिर परा का, कतो एक्सीडेंट तो ना के है? हाँ, वही अरहरिया में भा एक्सीडेंट। अरहर में? बात करत है यार साहब, देखो, हमका मारे यहाँ दुई जने, सम सीधी एक बात। हाथ के के मारिस तोका? मंगरू रहन है साहेब, लल्लू रहन है। लल्लू। और केथा भी न मारे नहीं? साहेब, अब का बताई हम? बताओ, बताओ। जौन भवा वो सब बताए दे, और का बताओ बे? उनके सढ़ुआइनी के रास्ता बता दी रही है बिना मारे नहीं। अच्छा, बेमतलब का? बेमतलब भाई। अच्छा, ये बताओ, कैसे मारे नहीं? अब साहब ऐसे पूछत है जैसे मारे वाला हमका बताए दे होई तोका मारे चलते ही तैयार रहा। अरे, हमार कहे के मतलब लाठी डंडा से मारेन कि कोनो धारदार हथियार से? हाँ, तो ये ऐसा पूछत है साहब, अगर ये बताओ धारदार हथियार से मारे हो तो हम निपुर गए होई कि हियाँ बैठा होई? अरे, हमार कहे के मतलब कि केथा से मारेन की? मुक्का मुक्का मारे हैं। अच्छा, हाथे के मुक्का रहन कि केथऊ और का? ई बताओ साहब। हाँ। हाथन के तो मुक्का होत है कि और केथा के? अरे यार, हमार कहे के मतलब है कि लड़का मारिस कि लड़की का? हाँ, साहब, हमका लागत घूस दे के भर्ती भा। हम कहत है मगरू और लल्लू लड़का हन कि लड़की? लड़का है। हाँ, तो नहीं, दू जने मारे, हाँ, लौंडा मारे, हाँ, हमका। अच्छा, अच्छा। ई घटना कब भय है? अबे, आज ही भय। आज सवेरे। हाँ। कहाँ भय है? अरहरी में। अरहरी में? हाँ। का करे गए रहा? एक काम करा साहेब, हमार रिपोर्ट न लिखा, हमार रिपोर्ट न लिखा। इतना पूछताछ करत है ना कि हम पगला जाबे, हमका एडमिट करे के पड़ी ये पागल वाली हॉस्पिटल में। अरे भैया, हमार काम आटे पूछताछ करे के बा। अरे, लैटरिन करे के रहे और का करे जाबे? अच्छा, लैटरिन करे। पहला घूंसा कहाँ गिरा? साहब, ही पिछवाड़वा पे गिरा है, खोल के दिखाई का? अरे नहीं, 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 तब तो यार मेडिकल करावे के पड़े तो है। हाँ साहब, मेडिकल हमार करवा देतन, कौनो धारा साट देतन, सारन चला जाते लंबा। चला ठीक है, उनके दू जने के घर कहाँ बा? वाह, एक जने का मड़ही दिखाती है साहब, वही बगलिए दूसर के जने का है। हाँ, चला आओ, चला। जाबू देखावे कि जाई? अरे, हमार सुनवाई कम होए, तू चलबे तो ज्यादा सुनवाई होए, ता हालत देखे के बाद। अरे, अब का इनके बाद और के वही है देखा है। चला, मेडिकल तो कहर बाटे बना देब। ये ना बनाई है, डॉक्टर साहब बनाई है।